भैया रे नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। आप सबके बीच में हम प्रतापगढ़िया मोटू यूपी 72। बड़े दिन के बाद एक ब्लॉग फिर लेके आए बाटी, लेकिन बढ़िया ब्लॉग आए, आप सब शुरू से लेकर अंत तक देखी तब मजा आए। और एक बात, हम बना ही बुढ़वा, गोधन भैया सुबह दतुइन नाई करे रहन। आज दतुइन करता है दोपहर के बाद, कम से कम बजता है 4:30, दतुइन करे जाता है। और एक बात, हमार तो एक यूट्यूब पे गाना आई चुका बाटा, सूरज पटेल प्रतापगढ़ी के चैनल पे, सर जी वाले आईडी पे। बहुत तगड़ा गाना है बेल्हा माई वाला। आप सब जाए ज्यादा से ज्यादा ओका सुनना, शेयर करा, कमेंट करा। और एक बात बतावे के ना चाही, लेकिन बताए तई है, चैनल भैया जे जे नया है, चैनल को सब्सक्राइब कर, वीडियो ना लाइक कर दो राजा जी, ताकि वीडियो ना व्यूज जात रहे बराबर। तो भैया रे फिर वही देखा, यही नून ही रोटी फिर। तो मार खा ले, ना तो ये लो जब धाई दे। नून ही रोटी फिर, 56 प्रकार के भोग खाई हैं। गाइस, हम सारे घरे से लेके आए ही नून और रोटी। हाँ, ये धाई दे, कहीं ले, खाई ले। आज हमार तब ओका देखा, ओकर बाद क्लोज ओकर लागे, तब नून रोटी खाएंगे। हाँ? सिर्फ नून रोटी, बढ़िया। नून भात, यही सब मिले। नून रोटी, एक, अच्छा। हाँ। नून रोटी। नून भात, नून रोटी, नून चटनी। बाबू है, तोर बेटा है ना? तो गाइज, शूटिंग शुरू हो चुकी बाटे। अब आए मजा। तू सही से बना रहा बस। का हो? ना मजा आए? अच्छा मजा ना आए। मजा आए। गाइज, तुमसे अच्छा मजा आए तो बोरिंग हो जाओ, तो फिर बैठे बैठे थक जाओ। तब देखा था ना। चुंगल लग गया है। तब देखा था ना। जैसे कहा, आँखी में रोशनी बारी है। तब देखा था ना। देखत रहा, देखत रहा, देखत रहा, देखत रहा। हाँ, देखत रहा। को? भैया रे, इनकरे बोले हमारा ना, तो झूठे खा गेम भी खत्म हो जाए। कोनो मतलब बा ना है। तब देखत रहा। तब देखा। चले। तो गाइस, आज शूटिंग होता है निरहू घरे, ये आए निरहू घर। आप सब देख लिया। बाग सारे। वो तोहार घर ना होए। गाइस, निरहू घर ये है, और ये इनकर गोरुआ रहे, कुल गोरू भैंस इनकर है। ले, पकड़, खा। का हुआ रे? काट। Hello, hello. ले, पकड़, खा। अरे, दिहई नून रोटी। जवन लाई, चुपचाप खाई दे। खाई के न मिले भाई। कट, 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 कट। तो खाई दे। खाई दे, कहे तो? खाई दे कहीं, चला फिर से। थोड़ा जन है, बताइए तो। आवाज क्लियर नहीं निकला है, फिर से सीन होगा। अब रेडी है जा। Hello, hello, hello. ले पकड़ खा। ले तेरी की। नून रोटी। इहे जान ला बेटवा, ई नून रोटी खात खात ना। ई न्यू नाई, ई न्यू नाई, ई नून। ई नून रोटी खात खात ना। नून, नून। ई नून। अरे साला। चला हो। नाउ। ये उतना ज्यादा नहीं गिरे। रेडी? Hello, hello, hello. इहै जान ला बेटवा, ई नून रोटी खात खात ना हमार एकदम जीव भी आइ गे बाटइ। हमार शरीर ना पहिले से ना रहा, तोहरी के ना एकदम हट्टा कट्टा बना रहा है। जब से ई नून रोटी खाए लागे ना, हमार शरीर एकदम गल के हड्डी हड्डी बचा बाटे। 2 महीने अगर और खाई ले नून रोटी ने, एकदम से हमरे ख्याल से हड्डी उड्डी कुल गल जाए। 2 महीना, 2 महीना और खा ले नून रोटी ना। गल जाए। खा ले ना, एकदम शरीर हमार गल जाए। यही डाउन करना, ये डाउन कर ली वाला।